चला, हाँ बोला। हेलो दोस्तों, नमस्कार। तो लखनऊ से भाभी आई हैं हमारा पॉडकास्ट लिए। भाभी चाय पिया चुके ना, तो कैमरामैन भैया वो चाय पी चुके हैं, पीछे एक जने और है, वो चाय पी चुके हैं। ये ना ऐसे बोला था। दोस्तों नमस्कार, प्रणाम, स्वागत है आपका धर्मेंद्र धाकड़। तो हाँ, कुछ सवाल है भाभी के, रहो पूछ रहे हैं फिर से। हाँ भाभी, कौन सवाल है पहला? हाँ, तो भैया हम ई सवाल पूछत हई आपसे कि आपका ई जौन कॉमेडी वीडियो बनावत हिन या कॉमेडी ना। अरे जौन एक बात है, बिल्कुल हंसे वाला हो के ओथुआ पर से गाड़ी पर से गिर जाए त हंसे ना। हाँ, हाँ, तो? तो जौन आप वीडियो शूट करत हिन, हाँ, हाँ। ई कब से शुरू करत हिन आप? 2017। 2017 से? 7 साल हो गए। 7 साल हो गया। आठवां साल चल रहा है। अच्छा, आठवां साल चल रहा। तो ई कै साल पूर हुए तो एका आप बढ़िया पार्टी भर दी, हैं? Golden jubilee. Golden jubilee तो कै साल, जब तक अच्छा मतलब पहले सिल्वर मनाया ना? हाँ, पहले 1 मिलियन थे। सिल्वर मनाए ला तब। 500 के। यूट्यूब स्टेबल हो जाए अपन लोग का, मजा आ जाए। अच्छा, यूट्यूब चलावत है कि ना? यूट्यूब पे वीडियो डाला था? हाँ, यूट्यूब पे बड़ा कम है। ओइ पर है, कितना है? ओइ पर है 6000, मोनेटाइज नहीं हो पे। हाँ, यूट्यूब पे कहना अब अच्छा फीचर जो आएगा, बढ़िया कोलैब कर सकत अपन लोग। हाँ, तो कोलैब करा, हमारे किरण वाले में 5000, 5000 इनके पे। हाँ, तो 2000, तीन जने मिलके कोलैबोरेशन कर डाला जी। वो जोन बिहाव वाला बनाना है, हाँ, हाँ। वही। भैया, यह देखा, सामान पूरा लदत बाटे और जाई जात बा जहाँ उस्मान भैया शूटिंग करत हिन, वहीं ये हमरो सब चलत हई। अब देखा तोरे गाना शूटिंग बा। ओए, आज तोरे गाँव पर शूटिंग हुई। बक्सा लदी गए, आवत बा गिटार। हम आपन बैग स्वयं लइके आए हई, एहू के लाद देत हई। काव करी, जब केहू लदहिन वाला ना है ना हमार, तो हम अपने लाद दियो। एका लाद ले। ऐसे ही थी कलंजरी काम है, डॉक्टर साहब के शुरू है बाटे। कलंजर होबे करी, हम तो हमेशा से कलंजर और फिर यार जौन बा, ये रवि भाई हैं, ये शायद बड़ा सुस्त होई गए हैं, ये हमरे ना समझ में आवत बा का होई गए बा इनमें। सुस्ती बहुत ज्यादा बाटे। तगड़े तगड़े थे, अब दुबले पतले हो गए। हाँ, यहरिया देखा दोनों जने। ऐसे रखा बा। इनके सब, यह अब डिग्गी बंद हो जात बा गाड़ी के, यस, बंद होई गए। चला ठीक बा, अब चली तो वही गाँव में दिखाई थी। या देखा भैया एकदम कपड़ा वपड़ा लेके आपन रेडी है। ए, बुसटवा ही कहाँ बुलाओ? ये भाई, भैया आप ये किसी का तो यहाँ कपड़ा वपड़ा लेके लगान है तो दुई बेकार ला। देखा इनके जो अरे मेरे भाई वाह। इनके पैंट शर्ट चुन्नटदार रहा जो पुराने जमाने में सिखाई जात रहा मैं। अच्छा ये बता, ये चुन्नटदार कपड़ा कहाँ पाया? ई यह उतारू कपड़ा, जौन ई वाले बाजार में है का, उतरायल, उतरायल। अच्छा। उतरायल मतलब कहूँ से हाँ, क्यों मतलब? चुके हैं? हाँ, हाँ, समझ गया। ये असली कपड़न की जिंदगी है जो बता रहे हैं ना, कि कहूँ, ये तो कहूँ चोरी हुई है। हाँ। तो ये घूम फिर के आएंगे हमारे पास। और क्या? चोर बाजार से लाए हैं भैया कपड़ा। 1 करोड़। हे, तो सामने जौन गाँव बा भैया, एक उस्मान भाई के कहानी बताओ, कैसे यहाँ पहुँचा है गाँव में? ये पहुँचे का कि एक बार, मतलब, जब स्ट्रगल पॉइंट चलत रहे, तो वही दरमियान हम आन, तो यहाँ अपन शूट करत, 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 कुल मिला के ये तार फिल्म सिटी हुए। हाँ, हाँ, मिला जुला के यहाँ मेकअप रूम से लेके आपके का कहना, सेटअप ये देखा भाई साहब के कैमरामैन हुए और ये उस्मान भाई फिल्म डायरेक्टर। वो चाची तो रहती मेन लीड रोल में। हैं? हाँ, लीड रोल है ये, जितने जने सब लीड रोल प्ले करते। सब बिना लीड के लीड है। हाँ, हमारे एक दोस्त है भैया, वो काम दिखाई। हमरे सोन आई गई फिल्म सिटी, उस्मान भाई के फिल्म सिटी में। अब हम दिखाओ भी कहाँ शूटिंग करे थे। हम एक शूट किए थे, देखे फोटो? हम सारे तुम्हारे actor, director, music director, singer, सब जने गाँव में शूटिंग के लिए निकल चुका है। तो ये देख ला, उहे हुए भैया गाँव, जोने गाँव में उस्मान भाई शूटिंग करे थे, you you के फिल्म। हर वीडियो में एक बंदा आता है, उनके हाथ से माला पहनवाता है, सबका। उनके हाथ से टोपी पहनवाता है। कहा था, "आइए लालू, लालू जी, आइए, सब आइए, देखिए हमारे, देखिए हमको माला लगा रहे हैं ये।" हम दिखाई दे रहे हैं। वो जो रील देखो ना, हाँ, हाँ। हाँ, वही मतलब उनका गरियाई है, हाँ, हाँ। है ना, और वही हर बार कहीं है मंत्री जी के साथ में, ये करने। नहीं, वह वाली नहरिया नहीं, वह वाली नहीं। सांसद जी, आज पहली बार तू फिल्म शूटिंग करे आए हो हाँ। अपने गाना के, हाँ। तो तुम्हें कैसा लागत बा? बीमार हो तू? अच्छा लागत बा, जुकाम बुखार धरे बाटे, लेकिन एकरे आगे सब भुलाई गए। तो डर ना लागत बा आज शूटिंग में? कथुक डर? जब गावे में डर ना लागत तो नाचे में काहे डर लागी? वाह, ना नाचे के थोड़े तो एक्टिंग करे के बा। अरे एक्टिंग ही करे के। लिप सिंक करे के बा। कुल कही जाए। नमस्कार भैया, कैसे रहा यात्रा? यात्रा बहुत दुखदमय रहा। कैसे रहा अयोध्या की यात्रा? थक गवा, एकदम परेशान हो वो गया। क्या है सिस्टम? इमली हो खाओ। अरे भैया, इमली खोड़े में 32 अंडा, राम चलाएं 36 अंडा, देखो। मजा आया कि नहीं? मजा तो इतना आया कि इनके दहिया पूछे थे कितना मजा आया। बहुत देर कर दिया भाई। अरे यार, नहीं देर, टाइम से आए भाई, तो बहुत टाइम से आए, अब कोनो दिक्कत ना है। पानी पीबू? दादी, का हाल चाल बा दादी? का हाल बाटे? ठीक हऊ? अरे भैया, जीत है। का होई गा? जुकाम सर्दी। सर्दी जुकाम तो हमहू के भय बा, एनहू के भय बा। हमहू के भय बाटे। ऐसा ही सीजन चलत बाटे ना। बुखार नहीं उतरत। बुखार नहीं उतरत? हाँ। दवा ना खाई? अब का बात है? दादी, भुलाए गए, जानत होई तो आपके दवाई लेके आई। हम डॉक्टर होई, हम जानी, दवाई लेके आई तो आपके ताई। दवाई ली है। हम दवाई भेजवाए देब उस्मान के हाथे। नहीं, जल्दी आओ, हम इनका दवाई दिए आओ। सर्दी जुकाम। हाँ। सर्दी जुकाम का सिर्फ? हाँ। और कुछ नहीं चाहिए? अरे यार, इसने कहा। दवाई ले गए हैं अस्पताल। लेके आई हैं, अभी उतनी दूर जा कहाँ पहुँचते? हाँ। लेके आई हैं। हाँ दादी। का कहत हऊ? बोलत ना हू। बोला। बोलत काहे ना हू? का कहत हऊ? का कहा? का कहू? अच्छा दादी, गोदना गोदाए हो ना, गोदना? गोदना गोदाए हो, गोदना है, गोदना है, जौन बना। या, या। गोदना गोदाए, रुकिए के ना, का नाव रहा? का लिखवाए हो? अपने पति का हमार। नाव। देखी का लिखा बा। दिखाते हैं ना चमड़िया सुकुड़िया। अच्छा दादी। हमरे नाय गोदा बा या। तुम्हारे? नाय गोदा बा। नहीं, जही। चाही ना गोदना? हाँ। बूढ़ा पानी नाय पीती। एक गोदा लिया। एक गोदाई ली। गउँवा में केहू बा गोदे वाला? के गोदत है? हाँ। गोदवाई ली तो हम। हाँ। चाहे नानी का। नानी के इतना बड़ा गोदवाऊ कैसे? ए, नाव इनके लिखवाई लेब आपन। हम तो नाव नहीं लिखवाने पाए। या देखा, मेला गए ना। के के नाव लिखाए हो? नाम भैया नहीं लिखाना, ऐसे फूल बनवाए हैं। रुचि रुचि रंग बनाए के। आपो गोदना गोदाए हो कि ना? आप नहीं गोदाए। काहे गोदना ना गोदाऊ? का दी हम अपने पति के नाम लिखे। लिखवाए हैं। ए भैया, कि गोदना में दुनू फीचर कइ लिहा जाए। हाँ, गोदना ताई वीडियो बनाए ली। नहीं, नहीं। फिलहाल देखा भैया, शूटिंग चलत बा और एक गाना की शूटिंग हो चुका बा। सही बात। अब सीबी भैया बताओ, कैसे लागत बा तुम्हें? मनोरंजन है, गाँव के पूरा एकदम फील आवत है कि हाँ, खाली थकान, थकान तनी ज्यादा हो गया है, दौड़ धाप। ये राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है, कि नहीं भैया? सही बात है, बिल्कुल। ये गलत फील्ड में आई है का? हाँ। कुल मिलाए के अब दूसरा गाना, अब कौन गाना करवा हो? दूसरा गाना ना, ये नहीं कंप्लीट भाई मर्दे। ई ना भाई बा? यार तू काम सोचन तो ना काम करा जाए ना। मने तो हर 4 मिनट का गाना सुनबे नहीं करी। यो बात सही कहा। तीन एंगल देबो तो ज्यादा मने गाना सुनबे नहीं करी। कैसा एक्सपीरियंस रहा? बहुत अच्छा लाग ये है आई के, चाची उची सब, दादी उ सब केउ बहुत बढ़िया बाटे। फिर कहीं नहीं, नहीं, शूटिंगिया। शूटिंगिया तो अच्छा है ये वहाँ। दूसरे बड़ा ब्लॉग बनाओ तो। सिंगल हैंड से। तोरो ब्लॉग बना दी। बनाए दा। डॉक्टर साहब। अभी नहीं, जब शूटिंग में मदद करते हैं। तब फॉलो करेंगे। हाँ। देखा भैया, यार, ई शूटिंग चलत बा, बोल ना सके। शूटिंग कौने कौने स्थिति में होत है, नदी नाला, एक से एक जगह है। अरे गिरिया ना यार, बचाए रहे। कहूँ हगा बा, कहूँ मूता बा। लैंडमाइन, गु ना कह सकत, लैंडमाइन कह सकत हो ना। लैंडमाइन चारों ओर बिछा है। ये भैया चारों सही सही शूटिंग में पूरा लैंडमाइन बा, रेनू के बहुत मजा आवत है एमे। हम फुल एंजॉय करत हई, फुल आनंद लेत हई हमें। तू मजा ना आवत बा तुम्हें? पूर्ण रूप से रवि कहत हइन कि अभी जोन बाटे मिट्टी बन चुका बा। एका मिट्टी कहे बन गया। सुनो, सुनो, एक बार यार। ये रवि, ये लैट्रिन बहुत सारा भय बाटे, तो रवि कहत हइन कि हम मिट्टी बन चुका बा, कोनो दिक्कत बा ना। फटाक से शॉट खत्म करो, चला जाए यार। चला जाए हो? पकारा के यारी, यारी। गूगंदा थे। का हाल हो रेनू? कैसे लागत बा शूटिंग करे में? शूटिंग करे में तो बहुत अच्छा लागत बा, लेकिन हम एकदम थक गए हई और ये इतना गंदगी बाटे जहाँ हई, वहीं लथेरत हई। बस आनंद आवत बा, छोट छोट लड़के हैं, नीक लागत बा, गांव देश के पूरा माहौल बाटे। यार आए तो है, लेकिन देखत है कि हियाँ की स्थिति, ये देखा दुइ लड़के गांव मौज लेते। काहे मुँह लुकवावत है यार? कहीं से न मिले, कहीं से खवाए दे यार। ए बच्चा, कहीं से खवाए दे यार। न खउबा? भैया, कुछ बताओ यार। नहीं, नहीं। अपने गाँव, तो गाँव कौन हो? बता दे भैया, रानीखेड़ा कौन गाँव हो? ए? तोरा इग्नोर करत हूँ। कहो? टुन्ना। का नाम होता है? टुन्ना दास। टुन्ना दास? हाँ। टुनुक टुनुक दिन टुन्ना बाबू। भौजी के होई? गनवा का होता है? रात है। रील फॉर्मेट में। हाँ, रील फॉर्मेट में खींचो। ये तो ट्रेन कर रहे हैं। ए हीरो, मजा आवत बा कि ना? हाँ, मजा शूटिंग देखे हम। वो भैया आयो। रुको, रुको। मगर भाई, टुन्ना फाड़ गए। आए? का फाड़ गए? टुन्ना फाड़ गए का? ई का हुए? ये कैमरा फंसा। हाँ, वहाँ शूटिंग चलता देखा। हाँ, देखो। ये यार, हमारा बोका भाई। के भाई? बोका। बोका? हाँ। ये मारता है उंगली काट के। हाँ, तार का नाम हुए? हाँ? तार नाम का हुए? मेरा? हाँ। मेरा कुछ नहीं नाम है। मेरा नाम है कुकुर। हाँ, कॉपी करी सके की? तो जुकाम है वो? हाँ भाई। सबसे ज्यादा है जुकाम बुखार। भागा ना, भागा ना। भागा ना। अरे, जहाते भाई, हाँ? भैया, हियाँ जौन बा शूटिंग होत बा, लड़के जौन बा एकदम सीबी दादा के जौन बा छेके है कि कौन कौन चीज मसाला ले आए है। अरे यार, गोदना खींचना है, किसी दीपक जी। अच्छा, तो हम बातें करते हैं। मम्मी लोग को बुलाइए, मम्मी। तो अन्हियार हुए लाग हो। लाइट एक हमरे पास घर पर रखी है, कहाँ पता अरे, लाइट यहाँ बहुत पावरफुल लाइट है, एक लाइट तो हमारे पास। कहो। मैं यहाँ पे वो लाओ यार। वो लेके तो ये है ना? है लाइट है। बहुत सारे बस है लाइट है। खत्म। खत्म, इंडस्ट्री खत्म। बहुत बवाल आने वाला है, बहुत ही जल्द इंडस्ट्री खत्म होने वाला है। अवधी, आगे से अवधी इंडस्ट्री है, अवधी। हाँ, अवधी इंडस्ट्री है। इंडस्ट्री आएगी ना अवधी? काहे रोत है? आज जाना है, 11 बजे की ट्रेन है। रिलिया बैरन। देखा भैया, यहाँ सिर्फ शूटिंग माहौल हो। दोबारी जौन बा उस्मान अपने कौनो ब्रांड ताई जौन बा शूटिंग करते, यारी रवि जौन बा अपने आंगनवा जौन एल्बम बा ओके शूटिंग करते। देखा, सब माहौल है, माहौल वो लड़के देखत है, मौज लेते हैं। भैया, ये शुरू करो अपन, हमारा सारा काम खत्म हो गया। कि गोदना गोद गोदनहारी रे, कि गोदना गोदाइल रे, गोदना गोद गोदनहारी रे, कि गोदना गोदाइल। हाथ पहले बटन कपड़ा। आप भी इधर देखिए। झूमा जाए। चलो, अब हाथ, हाथ है। तिलक काला, डोरी पे धर दे तिलक काला, रुचि रुचि रंग बनाए के, हाँ, रुचि रुचि रंग बनाए के। सुघर गोदना गोद गोदनहारी रे, कि गोदना गोदाइलो रे गोदना। ये में बीज को डाल दे। कि गोदना गोद गोदनहारी रे, कि गोदना गोदाइलो रे गोदना गोद गोदनहारी रे, कि गोदना गोदाइलो। हाथ दाइलो दुनिया को बड़ा। दाइल। हंसत हंसत नाचत वचत की। झूमो। झूमा जाए आप लोग। मालिनी जी के याद के झूमा। आप लोग झूमा जाए ऐसे ऐसे। अब हाथवा दिखाई गए। ढोरी पे धर दे तिलक काला, ढोरी पे धर दे। अब हथवा दिखाई गए। रुचि रुचि रंग बनाई के, हाँ। रुचि रुचि रंग बनाई। अब हथवा मत दिखाई गए। सुघर कलैया रचि दे कंगना। अम्मा कैमरा देखो, कैमरा देखो। रचि दे कंगना। अम्मा कैमरा देखो, कैमरा। अंगन के नाम के। कि गोदना। गोदाइलो है गोदना गोदनहारी रे। गोदना गोदाइलो है गोदना। इंडस्ट्री खत्म। आज भैया जौन बा खत्म हो गया। खत्म भैया। इंडस्ट्री खत्म अब। काती खत्म? अवध ने इंडस्ट्री को गिराने वाला है बहुत जल्द। हम तो भैया इतना थक गए आज सवेरे से। एक तो तबीयत खराब बा, ऊपर से इतना बड़ा काम। चला, होइ गया ना, शूटिंग होइ गया खत्म। चला। शुरू में गाओ ना, स्लो में, ये लाउड में ना गाओ, लाउड में फट जाता है भाई। ना, आप लोग नेक्स्ट वर्जन में देखो, स्लो में, जैसे शुरू में गाओ करें। हाँ, ये लाउड में गाओ। रोलिंग। चैती गाओ, चैती गाओ, चैती। ये गाओ ना, ये बढ़िया ना। बहुत खतरनाक गाना ना गाओ। हमारे ट्रेन से नहीं। हमारो ना सही।